ए जानू। हाँ। आज के बाद हम तोसे मिले नहीं आई पाउब। का करई? अरे देखा त, ड्रोन के डर इतना ज्यादा गाँव में फैला बाटे कि मनई एक्को घंटा, एक्को मिनट, एक्को सेकंड सोवत नाहीं है। रात रात भर लाठी लइ लइ जागत हैं, ड्रोन के हेरत हैं। और लड़कियन के अपने स्कूल ना मेहररुअन भेजत हैं, कहूँ हमार लड़की किडनैप ना होइ जाए। मेहररुअन कतौ घूमे टहरे कहूँ ना आवत जात हैं कि कहूँ हमार गहना गिट्ठी ना छोराइ जाए। हमका तो ड्रोन फट से उठाइ ले। मोट के भैंस से बाटू, तोका ड्रोन उठाइ ले? ड्रोन साला खुदे टूट जाए तोरे वजन से। अरे तू ना जानता, पहिले ड्रोनवा ऊपर से दवाई फेंकवावत है सूंघई वाली। जब हम बेहोश होइ जाब त रस्सी फेंके, वही रस्सी में हमका लपेट के ऊपर खींच लइ जाए। ई सब फालतू बकवास है, झूठ है, अफवाह है, ठीक बा? अफवाह ना हो, ई चीज के तू मान ला। हम चारों कहते गाँव में सुनत है, समझा? एक गाँव में ना, कम से कम हजारों गाँव में सुन चुके। हथवा देखत हऊ, बॉडी है, बॉडी, एमन इतना ताकत बा ना, ड्रोन फ्रोन ऐसे दबाई देब ना, करकराए के फूट जाए। हम ड्रोन फ्रोन से ना डेराई। अब हाँ ड्रोन आ जाए ना तो कच्च से हग देबो ओकरे डर के मारा, बड़का ये लंबा लंबा डरा, तोहार खानदान डरा, हम बिल्कुल ना डराई ड्रोन फ्रोन से। अरे, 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 अरे मोर माई रे, अरे मोर माई रे ड्रोन, अरे मोर माई रे ड्रोन, अरे, आ, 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 ड्रोन, आ, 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 अरे माई रे बचावा ड्रोन, अरे माई रे बचावा, बचावा, अरे मोर माई बचावा, अरे मोर माई बचावा। अरे हे, हे, का भा? माई ड्रोन। कहाँ ड्रोन बा रे, कहाँ बा? रामलाल काका खेते में ड्रोन हम देखे हैं। का करे तू हुआँ गए रहू? गई रहे हम उनकर जोनहरी तोड़ के खाए बिना, तब से ऊपर ड्रोनवा आए, एकदम से हमका डरवाए देहेस। हमरा से बचे ना, हमका ऊपर उठा ले जा। मतलब तू जोनहरी में गई रहू? हाँ। अरे अगर देख ले होते ना, तहार झोंटवा उखाड़ के मरतेन। अरे जोन उ मरतेन मरबे करतेन, अगर ड्रोनवा हमका पकड़ ले तो जान से मारी ना आवत। कैसन बा ड्रोनवा? कैसन बा? हाँ। करिया के बाटे, लंबा के, ओमन चार ठा पंखा लगा बाटे। तोहरे लगे आए रहा? हाँ, हाँ, हमरे इतना ऊपर आ गया। अगर हम भागित ना, माई से गटइया उतार देते। अरे, जब इतना ऊपर आ रहे तो कैसे गप से पकड़ लेवे के चाहत रहा है? अरे, तू पूरा पागल हऊ का, हम ड्रोन कैसे पकड़ लेबे? अरे। ओकरे अंदर चार ठे पंखी लगी रही। पंखी संखी कुल टूट जाते जवन आज। जात रहे तोरे बुआ खिया, लेकिन अब हुआँ ना जाबे। अब चलत ही पहिले ड्रोन देखब, कहाँ बा? मोट के जौन भैंस है साहू ना, तोहार तो है जुल्फिए पूरा उ काट के नान नान कई डाले। अरे चला देखी तो कैसे नान नान कई देई, हम चप्पल निकाल के चलत बाटी ने। पहिले तो यही चप्पलवे ला मारब, एकरे बाद खेदब जोर से। नाही माई नाही, ड्रोन देखे त जिन जे, नाही तोर गहना लूट लेई, तहूँ मार देई, महूँ मार देई। ड्रोन जानता है बहुत खतरनाक बा, केतना चारों कति हल्ला उड़ी है, ड्रोन की वजह से चोरी होइ गया, ड्रोन की वजह से लड़कियाँ किडनैप होइ गए, बहुत कुछ होता है। अरे डरात होइहैं सब, हम ना डराई ड्रोन फ्रोन से। चल जल्दी देखाओ कहाँ बा। हाँ, वो जल्दी। चल। बॉस, टारगेट अपने आप अपने से पास आवत बाटे। तैयार रहो, तैयार रहो। हाँ, तैयार बाटी। बिल्कुल तैयार है ना? अरे बॉस, हम एकदम तैयार बाटी। तुरंत झपट्टा मार के लाखन के माल अपने हाथे में आ जाए। और सुन, गुप्त ना रहे, ठीक बा? जैसे आवे टारगेट ना, वैसे चाहे कान कटे, चाहे नुकुरा कटे, तुरंत ओकर गहना खींच के लेके भाग ले। देखा बॉस, हमसे झूठ ना बोलो करा, बोत तू रहत, हम बोत ना रहित है। अरे कभी कभी का है ना, रतिया में ज्यादा पी लेइत है ना, तबे बोत रहित है। अरे का पिया था, यही तोरे पिए के चक्कर में दुई मेहरारू छूट गए रहिन, कमाई सारो नुकसान होइ गया अपन। अरे ससुर जौन कुल होत बा ना, गहना सोना चांदी जौन कुल चोरावत है ड्रोन उड़ा उड़ा अपने से ना, हाँ। ये सब पियन के लिए होत बा। अब बॉस एक बात कही। हाँ। एक कहता तो अगर गटई काट ले, देखा ओकरे गटई में कितना मोट मोट हरवा पहिने बाटे, मोटकी मेहरारू। हाँ यार, अरे कनवा में लटका बा, गटइयो में लटका बा, जानते हैं? हाँ। तैयार है बिल्कुल। अरे हम एकदम तैयार बाटी, शेर के नाई तैयार है, शेर के नाई। एक्को बचे न पावा आज। एक न बचे। आज ओका जानते हैं? एक काम करा जानते हैं? का? पता, किडनी उडनी कुल निकाल लेवा जाए। ए, किडनी, फेफड़ा, गुर्दा, आँख, कान, कुल निकाल ले, एक्को न बचे पावे। काहे कि आपस एक एक टारगेट है। कलेजी, कलेजी निकाल तल खा लेवा जाए चिकन के साथे। अरे बॉस, मनई कलेजी नाहीं खाई जात है, मुर्गा मछरी कलेजी खाई जात है। अच्छा। निछान हाँ पगलेटे क्या? एक बार लीलगाय कलेजी खा रहे ना, बहुत मजा आ रहा है। तो जब पक्का दारू के नशा में रहा होबा। तो दारू पिए के बाद चाहे मनई कलेजी, चाहे लीलगाय कलेजी, चाहे जैसा कलेजी मिले, सब खा लेते हैं। ये टारगेट नजदीक आओ, टारगेट नजदीक आओ बाटे। आओ, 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 जल्दी आओ। माई, आओ तोका ड्रोन देखाई। हाँ, चल देखाओ, कहाँ जल्दी, जल्दी आ। चल। हम यहीं रहे, यहीं रहे, उधर से ड्रोन आई से हमरे मुड़वा पारी आरी नाचे लगा है। अरे, कहाँ बा झूठई? माई, लेकिन तोर कसम हम खाए का तो झूठ ना बोलते। ई ड्रोन हम देखे हैं। जात रहे अपने नंदी खिया, वहू ना जाए दू है। अरे माई साहेब, कहा था? चल, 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 गहना, सोना, चांदी जितना पहने सब निकाल। तो कैसन गहना? तुरंत निकाल। नहीं भाई, हम गहना ना देब, हम जात रहे अपने नंदी के हियाँ पहिर के, हम देबो ना। ना देबे, ना देबे। नहीं, हम ना देबे। फिर बोलाई ड्रोन, आओ ड्रोन, आओ, आओ ड्रोन, आओ, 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 आओ। ए बिट्टी। जा, बुलावत है। भैया, मैं से छोड़ दे, मैं से जाए दे। गहना नहीं बुना। नहीं, गहना ना देबे। ड्रोन बुला। अरे, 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 निकल, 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 जल्दी निकल। अरे, रुको, रुको भैया, ओके भेजा, हम देते ही, हम देते ही, हम देते ही, देते ही, देते ही, हाँ, देते ही। जा, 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 जा। जल्दी, जल्दी, जल्दी जा। हाँ भैया, देते ही। अगर न देबू, फिर ड्रोन बुला दिया। अब बॉस हो, हाँ। इनका कान से निकाले में दिक्कत होत बाटे, कान कर कनवे काट ले। नहीं भैया, हम देते निकाल के, हमार कानों जिन काटा। ला, ला, दे, कटाई दे। काने में पहने थे सोने को, कहीं जा जल्दी। ये पितारी के आ जाएंगे। जल्दी, जल्दी, दे, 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 दे। अब कुछ नहीं बाटे, अब कुछ ना, जो रहा तो दे दे है। कुछ नहीं दे? अब कुछ नहीं दे। तोरे घरे में? घरे में कुछ नहीं, जो रहा पहन के जात रहे अपने नंदे के हियाँ। और नहीं दे? अब कुछ नहीं भैया, मैं से छोड़ दे। का बोली देखत बाटा, गिलटेक पहिन सहारा तहिन, सरवा इतना मेहनत कर पाटी हम। साहेब, हमरे से कुल गिलटन के बटवे किए, चांदी सोना कुछ नहीं ने। बॉस, ई सब गिलटेक है, कौनो फायदा बा ना है चोरी करे। पकड़, पकड़, पकड़। ये बताओ, हाँ। और माल मटेरियल बाकी नहीं तोरे पास? नहीं, हमरे ये कुछ नहीं बाटे, जवन रहा पहिन के जात रहे अपने नंदे के हियाँ। तोरे घरे में? घरे में नहीं बाटे। घरे में नहीं बे? नहीं, ए लड़की, घरे में नहीं बाटे। तोरे घरे में नहीं बे? नहीं भैया, नहीं ना, मैं छोड़ दे। एक काम कर, तै जा घरे में साथ के घर जानता है, देख के आओ, जौन माल मटेरियल लूट के लेके आओ। वही घर में हमें बंद करके मरही तो हम का करब? और नहीं ने? नहीं बाटे भैया, तोहका से कितना बताई। एक काम कर, तू अपने बिटिया के दे, ऐसी हम बियाह करब। हाँ। अरे, हमरे बिटिया के छोड़ दे, हमरे बिटिया के बियाह परा बाटे। हाँ, तो हम बियाह करब। अरे देख, हमरे लिए कैसे रही? बॉस ठीक रहे, कौने हलवाई का ऑर्डर देई, बताओ, फोन लगा के अब्बे कह देई। जानता है? हाँ। गाड़ी, डीजे, बाजा, रथ, ओकर बाद मिठाई सब बुक कर दे। कितना कलर की मिठाई? मिठाई जानते, 15 कलर के। अब बॉस, पूड़ी सब्जी रहे, पनीर रहे? मुर्गा रहे, दारू रहे, ठीक बा? इने रहे उड़ी पूड़ी, ठीक बा? हे भैया, मेरा बिटिया के छोड़ दे, जिन लई जा। फिर बोलाई ड्रोन, ड्रोन फिर बोलाई। आ ड्रोन, ड्रोन, आओ, नहीं, नहीं, आओ, आओ, नहीं, आओ। नहीं भैया, लेके जा, लेके जा। बियाह करे देबू ने? हाँ, हाँ, जा। जल्दी, जल्दी, जल्दी। जा, जवन मन तवन करा, लेकिन ड्रोन जिन बोलावा भैया। बुढ़िया बहुत चालाक बाटे, देखत बाटा, गेलटेक पहिन टहरत बा, ऊपर से कहत हमरे बिटिया के जिन लई जा। चल, चल, भाग, भाग, निकल जा, निकल। ए, हथियारी ना आई। चल, चल, निकल, निकल, निकल। अरे, मेरे बिटिया। ए, आ। चल। अरे मोरे बिट्टी, ए नंदाई जरा के नाती का जनी कहाँ से डोन देखाई के हमार कुल गहना लूट के लइकेन, ऊपर से हमारे बिटिया को लइके गएन। अगर हम अपने बिट्टी का माने होइत, हियाँ ना आए होती, तो हमार बिटिया बच गई होतई, हमार कुल गहना बच गवा होतई। अरे राम हो। क्यों रे? हमका छोड़ दा। चल बैठ, बैठ, बैठ। छोड़ दा। बात सुन। हाँ। तोसे हम बियाह करब, ठीक बा? हमसे बियाह जिन कर, हमार बियाह पड़ा बा, 2 महीना हमार बियाह रहि गयो बा। अरे काहे के ना करइया, हमार बॉस लड़किया ना होई। हाँ तो भैया, हमार बियाह होई वाला बा, 2 महीना बा। तोहार बियाह होए वाला बा, अब हमार बियाह होत ना बा, तो हम बियाह कहाँ से करब बतावा? तो तू केहू और से कइला भैया, हमसे जिन हमार तक सारा सामान चोरी के रहत, जानता हो, जौन खाई था, पी था, रुपया, पैसा, गहना, सब चोरी के, मेहरारू को चोरी के रहे। अब देखा, तुहू चोरिन के हो। हाँ। नहीं, हमका चोरी जिन कर, हम तोरे आगे हाथ जोड़ दे। ए, तू चोरी होएगी बाटू। दुकान से चोरी कर ले, ठीक बा? तू हमारी चांदी का अंगूठी लैला, लैला। ला बस। हाँ, तू जौन चाह तौन लैला, लेकिन काने में निकाल के दे सोना के, और यही नाकी वाला। कुल पितरी का है 5-5 रुपया के। देख, देख, देख। देख ले भैया, छुटऊ बाटे, एकर रंग उड़ गया है। बॉस हो, हाँ। वैसे तो बियाह कइल बियाह ज्यादा जरूरी है। साला जंगले में तो हमहीं से रोटी पोवावत था, अब ये रोटी पई ही। हाँ। ये तो चालाकी ना है, ये करे चल जंगले में, आओ, चल। अच्छा। हमका जिन लाई चला कत्तो भैया, तोरे आगे हाथ जोड़ दे, छोड़ दे। तोका हम छोड़ दे, तोसे बियाह न करब, लेकिन एक शर्त पे। हाँ, बोला, कौन शर्त? तोर दुनहु किडनी अब निकारब। नहीं। किडनी निकरे, आँख निकरे, कान काटब, फिर गटई काटब, हड्डी बेचब इनकर, जहाँ पाउडर बनत है। तोका मतलब का मंजूर बा? अपन हम तो जिंदगी जियब। अपन जिंदगी जीबे? हाँ। तब बियाह करे के पड़े। या तो बियाह करे या तो अपन किडनी दे। किडनी जिन ला भैया, मैं बहुत लंबी जिंदगी जिए एक बार। का करिए? अरे चला, तू बियाह कइले बनबू जंगले के रानी। ए, का करी बताओ, का करी? अरे इनका उठा के ले चला जंगले में बियाह करा। बताओ वो। ठीक बा भैया, हमारे गुर्दा, किडनी, फेफड़ा जिन निकाला, हमसे बियाह कइला तू। चला, आओ। इनका लीलका उलका कुल बनवाए पड़े। सारे जल्दी जल्दी चल, ओकरे में कांकर बहुत फरी बे। चल। अरे मोरे माई। का बा काकी? अरे मोरे भैया, तोका काउ बताई, जौन ड्रोन वाले कुल ना निकला बाटेन। हाँ। हमरे बिटिया के उठाए ले गएन, कुल हमार गहना गुरिया कुल लूट लेन भैया। कौनी ओर गएन? अरे भैया, अरे उन्हन गएन है, तो उन्हन कहाँ जात बाटे? हमसे काकी जात रहे खीरे तोड़े। खीरे तोड़े जाता है, बाहर जाए हो जिन, नाहीं तो तोहूँ पकड़ के ले जइहैं, तोहार फेफड़ा फेफड़ा कुल निकाल लेइहैं। अरे हमसे चूतिया है, बाहुबली है, बाहुबली। जा, जा, देखावा अपन वही बाहुबली। अब भाई देखा, मिलिहैं तो वही मार के उनका सरा गोलार देब की। हाँ, जा। जाई? जिन जो, हमार बात मान ले, नाहीं तो बाद में पछताबे। नाही, हमसे जा भाई। हमरे की नाईं दहिजरू के नाती, तोहूँ रोवत की लौट जा, हमसे जा भाई। हमहू को वैसे फेंकत की गई रहे, लेकिन देखा हमार कवन हालत कई दे बाटेन। अरे माई हो। आओ सारे बिहारिया, बिहारिया। अरे भैया, तू सही के यहाँ? तोहार बाप ही सारे। का रे, काव काव लीन बाटे? काव काव लीन है? भैया से कुछ लेना है। अरे सारे, अब है मारब एक थपरा ना, अब पैंट नीचे उतर जाए। जितना माल लीन हो, बाहर निकाल तो। वही के लगे मोबाइल बा, वही के लगे। ले। अरे भैया, ले बाबू, ले भैया, ले। यार, गरम हो, ये काट दे, यार, चल, यार, चल, यार, चल, यार, चल। अरे भैया, रे। बॉस हो? अब मोबाइल ये ले लिया, छोड़ दम, मैं चाहिए। ए बॉस, इन्हन के शरीर देखा, बहुत बढ़िया बाटे। हमार खेत ना जोताते, इन्हन के ले चलो सारे बैल बने के खेत जोता जाए। इन्हन के सारे किडनी 5-5 किलो होए। अच्छा, ये मुर्गा मटन ये ज्यादा हेरी थी। अरे सारे लीलगाय चापा और भैंस हो, मुर्गा मटन खाते हैं सारे। पहले बात सुना, जानते हैं? हाँ। ये सारे ले चला, अपने धंधा में लगा दिया जाए। कै ले ही गए ना सारे। अरे कै लेबे? कै ले भैया हमसे। हाँ? काव काव कै लेथे? हम्मे से चाहे जौन का बा, चोरी डकैती कुल कै लेबे। लैट्रिन साफ कै लेथे? ना, ई कुल ना करी हमसे। तब का सारे कहत बाटा कुल काम कै लेथे। लैट्रिन साफ करे पड़े, काहे से हम रोज ना घर में हगी थे। अरे, हमसे गटर साफ करे वाला थोड़ी है, तोहका दिखात है। हाँ, वाह, वाह। मुझे उतार दे, ठीक बा? ज्यादा होशियारी करबा। बोल। भाई, हम ना कह अरे सारे, करबे के नहीं रे, करबे के नहीं, करबे के नहीं। चला भाई, वो कह ले भाई। कह लेबे ना? हाँ। चला, जानते हैं? हाँ। इन्हें ले चला, सारे अपने काम में लगा दिया जाए, घर के काम करावा जाए। हाँ, उठ, उठ। देखा भैया, हमें से एक संझक मुर्गा भात चाही। देख, तोका मुर्गा भात, मछरी भात, जवन कहबे तवन खियाऊ, लेकिन हम जवन कहब तवन करे के पड़े, ठीक बा? अरे, हाँ, कहाँ से देबा? अपना से सरवा मुर्गा भात खाबे नहीं करत, इन्हन कहाँ से देबा? अरे, तो लीलगाय मार खिया उठे ना। हाँ, बताया जिन कि लीलगाय के मुर्गा है। हाँ, ठीक है। सुन बात, उन्हन के जानता है, बाथरूम साफ करे के पड़े, घरे के काम करे के पड़े, ठीक है? ओकरे बाद चोरी करे के पड़े, जवन करब तवन करे के पड़े, ठीक बा? अरे, चोरी डकैती चाहे जवन करबा, उ पूरा करब हमसे। ऐसी पहले कबहूँ चोरी करे बाटे? अरे, आज चोरी करे आए रहे, कांकर तोड़े आए रहे। सुन पहले, सरऊ, ई काकर साकर चिंदी गिरी है, छोटी चोरी है। हमरे संग बड़ी चोरी करा, हमसे ड्रोन उड़ा उड़ाई ने, केहू घर लूट लेत है, केहू सोना चुराई लेत है, केहू लड़की लेके भाग लेत है। ई सब बड़ा काम कराई, काकर तोड़ा, केहू वाले में आँख तोड़ ले, ई सब साले चिंदी गिरी है। हमहू से सिखाओ भैया। हाँ, तो लेके चलता ही, ठीक है, चला, चल, चला। सिखाई दे। और सुन, हमरे से गोड़े में चोट लगी है, तो हमें से लेके भागे के पड़े। चली, लेके चल लेबे। हाँ, ले चल ले। हाँ, हमसे लेके भाग ले भाई। चल, चल। अरे चल सारे, जल्दी, जल्दी। ए बेटा, शाबाश। जियो मेरे शेर, शाबाश, शाबाश। बैठ ना, बैठ। बॉस। हाँ। माने के पड़े, इन्हन सारे बहुत पहलवान आदमी हैं, बहुत पहलवान हैं। ये सारे एकदम जैसे जंगली बैल लागे साला। इन्हन अपने कंपनी में चल जाई हैं। शाबाश, शाबाश, अरे, शाबाश। अरे। एक नंबर, बहुत बढ़िया, बहुत परफेक्ट जानता है। तोहार से एक ट्रायल होई बा, तुसे हमरे से कंपनी में चल जाबा। और बात सुना, कैसे काव करे के है, ठीक? हम सब दुनहु जने जौन है ड्रोन चलाउब, ठीक? हमसे ड्रोन उड़ाउब और देखब केकरे घरे में बढ़िया दमदार पार्टी बा, जहाँ सोना चांदी गहना रहे और हुआं केउ न रहे, ठीक बा? हमसे तोका से फिर बताउब और तुसे वहीं घरे में जाइके हलबा, हले के बाद जितना माल रहे पूरा लइके चलाउब हमरे से लगे, ठीक? चला ठीक बा, एक और रच्चो अगर होशियारी करबा, गहना सोना चांदी अगर लूट के लेके अपने घरे जाए के कोशिश करबा ना, तुरंत जौन है तोहर से के गर्दन जौन है ऐसे। अरे, ना है वो सबसे मुर्गा भात खाए थे, हम ऐसे दुनो टाइम खिया जात, जौन कहबा तौन करब। अरे तोका से मुर्गा भात, मुर्गा दाल सब खिया देब, ठीक, लेकिन जौन काम है ओका करे के है, हाँ? ठीक, ठीक बॉस। सरऊ, तुहूँ कुछ समझउबे? अरे, यही हमार से अड्डा है, यहीं पे लइके आवे के है, अपने घरे जिन लइ जाया। हाँ, हमार से अड्डा यही है। टेंशन जिन लबो, समझा। अड्डा यही है, जितना माल लुटबा सब यहीं लेके आवे के बा। ठीक बा, ठीक। बात समझत गया कि नहीं? कैसे का का करे के है? समझे कि नहीं रे? समझे, समझे। हाँ, तो का हमार मुँह लखाता? जा सारे चोरी के क्या? ठीक भैया, ठीक बा। है, तोने जा, तोने जा, हमसे ड्रोन उड़ावत है यहाँ, जा। ठीक बा, चल, चल भैया, चल। घरे भागे के कोशिश जिन किया, नहीं गर्दन धड़ से अलग हो जाए। लेकिन हमार से खाना तैयार रहे के चाही बॉस। अरे ठीक है ससुर, ऑनलाइन मंगवा दे तोरे से पार्सल। हाँ, ठीक बा। चल निकल। जाई तो हमसे। हाँ, जा, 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 जा। ए, चला, वो नारे में से ना ड्रोन उड़ावा जाए, आवा। चला।